भौजी, तू इतनी सज धज के निकलू है ना, देख के हमार गँड़िया ही फाट गई सरवा। का कहा? सही बतावत ही भौजी। ये सब्जी वाला, मस्त सब्जी, एकदम खेते के ताजा सब्जी। भैया आवे, भौजिया आवे, दादी आवे, दद्दा आवे, चच्चा आवे। ये 20 रुपया किलो टमाटर, मरचा, अदरक, लहसुन। का भैया? का बेचत है? सब्जी। कुल राजू पुरान पुरान सब्जी ले बा, रुढ़ान रुढ़ान देखत है, रुढ़ान सेम बाटे, रुढ़ान टमाटर बाटे। तोहरे बस का ना आवे, काम कर तू, जा जिन छुए, जा दे। पियाजो जामता। हाँ, तो जामे ना बाबा, नई मंडी से माल लेके आवत है। लाल होई के बाटे। तू राजू का बेचत है? मंडी से लेके आवत है ताजा माल, अब वहाँ फूलपुर से, बतावत है तू। कैसे दी है? फ्रिये में लेबा भाई, पेट लगाई चला है, सबेरे से मर गए। अरे पूछत है, भाव पूछत है, कहता कैसे लेबे? कहत है 20 रुपये किलो बा टमाटर ले ले। 20 रुपये टमाटर किलो? हाँ। राजू, 20 रुपये किलो मड़ियाहूँ पसेरी चलता। त मड़ियाहूँ चला जा भाई, मंडी से लिया है, 2 रुपया अगर हमें न मिले त कुकुर काटे हम दौड़त है। कैसे दी है? कैसे लेबे? हम तो फ्रीये में लेवे चाहती, देबे? फ्रीये में लेबे? तोहई तो पूछा था ना कैसे लेबे? 2 रुपये चाहे ना, 20-20 रुपये किलो चापा था, कहता 2 रुपये चाहे। किलो के पीछे का है भैया 2 रुपया। ए भाई, तू जा सब्जी उब्जी लेके आ। हाँ, तोहरे बस का ना चला, जा, जा, जा। जा, जा, जा तू बेचे गाँव में। ये सब्जी वाला, मस्त सब्जी, एकदम खेते के ताजा सब्जी। भैया आवे, भौजिया आवे, दादी आवे, दद्दा आवे, चच्चा आवे। लो सब्जी, लेही न सारे, खाली राजू परेशान करथन की। हे सब्जी वाला, हे सब्जी वाला, रुका हो। का भौजी, का लेबू? अरे बाप रे बाप, बड़ी कचाका माल बा यार। का कहले हा? सुनात ना हा, रुका, हम नीचे आवत हई। भौजी, आवा नीचे, नहीं त हमही चला आई कहे। आवे दे, लगत है आज सब्जी हमार बिक्री होइ जाए। ऐसे चार भौजाई मिलतीन त चाप कुल लूट लेतीन अच्छे से। का हो? का भौजी? का लेबू तू? टमाटर कैसे हो? टमाटर ढेर महंग ना बा, 25 रुपये किलो बा। हाँ, ई शिमला मिर्चवा कैसे है? शिमला मिर्च बा 35 रुपया। 35 रुपया? हाँ। 35 रुपया बेचत है, ना देखत है, दगिया गा है। दगिया गया हो, दूसर ले ले, मन कौन बा, एके रहा दूसर ले ले। अच्छा, और का ले है? अरे भिंडी बा, कोहड़ा बा, लौकी बा, अदरक बा, प्याज, जवन तोहे चाहे। आई कैसे देता भंटा? भांटा लेबू? हाँ। भांटा 15 रुपये किलो बा। 15 रुपया किलो बा? हाँ। ऐसन हो भौजी ने, का हो? 1 किलो भांटा लेबू, हाँ। दुई भांटा फ्री हो। जैसे लगा तो निरमा साबुन बनाया है, फ्री देता है। निरमा साबुन समझ ला आज के जमाना में। आई मटर कैसे देते हुआ? मटर 40 रुपये किलो बा। यार मटर पहले खाई देखी कैसे बा, मीठा कि ना। लेवे खो तबे खा, बड़ी महंग बा। बड़ा महंगा देता कि। कुल खोली ना आवा, खोली ना आवा कुल। लौकी दा। लौकी चाहे? हाँ। काट के दे के किलो चाहता? पूरा। समय? ला तब समय ले जा, दे दे 30 रुपया। कहत है भौजी, इतनी बड़ी लौकी खाई जेबो कर ले। जबान संभाल के बतियावा, बहुत ज्यादा बोलत है तू। अरे भौजी, गलत मत समझे, तोहरे घरा में और सब होए, सब खाए न। तब कैसन कहा कि अकेला खाए जेबू का? तनी से हंसी कर देते, तहूँ एकदम गरमाई जात हो भौजी। तो वो तो कहा थी सब्जी बेचे आए ना, तो सिर्फ सब्जी पर ध्यान दा और भौजाइन पर ध्यान मत दा, ना तो कहियो दिने तो ठेला उठ जाई यहाँ से। केकरे इतना दम बा हमार मोहल्ला में ठेला उठाई दे? ए, तोहार मोहल्ला है का? सबके यहाँ दम है, सबके मेहरारू के लाइन मारबा तो सब छोड़ देई का? भौजी, पहले बात सुन, पहले बात सुन। सब्जी बेचा है कि मेहरारू के लाइन मारे आया है? पहले बात सुन तू। का सुनी? तू मतलब झगड़ा करे आया हो? झगड़ा करे ना है का कहा? भौजी, तू इतनी सज धज के निकलू है ना, देख के हमार गँड़िया ही फाट गई सर। का कहा? सही बतावत है। खात हूँ ने, पेटवा में हिल्ला होइ जाए तोहरे। तू पहिलवा का कला मटरिया पे मत जा। पहिलवा का कहा है? हाँ? अरे भौजी, ये तू मतलब जान लेबू का हमार? काहे? हमार गोराई निहारे आया कि सब्जी बेचे आया है? हाँ? सब्जी बेचे आए, तोहर लेख हो कि ना बतावा, हम चली आगे। तू कब्बे से बहस करत हो हमसे? कब्बे से बहस हम ना करती, कब्बे से तू लाइन मारत है। पूरा देखा, सब्जी बेचा था ढेर, सब्जी बेचा ढेर का बोला जन, ठीक है? का तार मूड खराब करे हो? का तोहार धंधा खराब करे ही? तू लगत है ज्यादा बोलत है, बिना बोलाई का? तोहार मार के ना, एट ना मोटकाई पचकाए दिए कुल गंगा वाला। तोहार इतनी तेज आवाजिया हो तो रजुआ टन टन करत भौजी। रजुआ, देखा, अपन जबान संभाल ला, समझ गए कि नहीं? सब्जी देता, दे, दा हमें, कायदे से यहाँ पतिलकी गली पकड़ा, निकल जा। आज के बाद ना एहर ये गली में आया जिन, ठीक है ना? तो कहियो दिन पकड़वाए कुचवाए देबे हर। जब से तू आए हो भौजी ने एकदम परेशान कइ धई दे हो। तोहार ताव भौजी ने भइये बर्दाश्त कइ सकत हैं, हमरे बस का नाई बा। लेइ क होत ले और निकला नहीं घरे, हम चली चाहे। तू हमार भतार है का कि हमार ताव बर्दाश्त करबा? ठीक है, अपन सब्जी पकड़ा और यहाँ से चला जा। आज के बाद दुआरे पर देखाई दिहा जन, ठीक है? देखाई देना तो एको नौबत ना छोड़ब हम। एक बात सुन लो, ढेर टिन्नाऊ मत, समझू? तोरे गाँव में आए का मतलब का? समझ गया कि हाँ, जात है तो गरमा तू कब बैसू? गरमाई नहीं का? जब से राजू आए तब से किचाहिन करे रही। ये सब्जी वाला, मस्त सब्जी, मंडी वाली सब्जी, एकदम मड़ियाहू के मंडी से लिया है। भैया आवे, भौजियो आवे, चाची चच्चा सब आवे भैया। एक नंबर सब्जी हो। सब्जी, खेते के ताजा सब्जी, सब्जी, ताजा सब्जी। ये सब्जी वाले, ए, का भैया? का छछूनर ने चूचू चूचू करे है यार? का कायदे से बोला तनी राजू, धंधा करे निकला है। अरे सही से बोलत है। का चाहे तो है? सब्जी चाहे यार। कौन सब्जी लेबे? सब्जी सही देखात ना है यार। टोए क्योंकि नरम कइ दे। अरे बिना टोए कैसे पता चले टाइट है ढील है? चाहे ये न राजू, फालतू के रोके खाली समय बर्बाद करबे। नहीं चाहे ना। का लेबे बतावा, फट से बतावा, हम लेत हई। ले भैया, का लेबे बतावा? तो जब लेत हई टोका जी। ठीक बा, देखा देखा का लेबे। अरे यार टमाटर हो। यही टेढ़का टेढ़का का है? ई सेम हो, सेम। सेम हो? हाँ। ये चाहत रहा यार। चला ठीक हो, ले ले भैया, ये ले ले। ये दे। का कुली गठिया के पहले से रखे रहा था का भाई तू? अरे भैया, एके रखे रहे पहले से ना, एके रखे रहे तौल के, एके दे दे, देख ले भैया, आधा किलो हो, देख ले। ठीक बा? एक आध दू और डाल दे यार। ले ले, अच्छा ले ले। ठीक बा? तू ई ना कहा था कस्टमर के खुश करे रही कस्टमर ना, जहाँ से लियाई तो हम ना पाई, कस्टमर कस्टमर करता है। दे अच्छा भाई, दे। हले? कितने के भाई? दे 30 रुपया। ले। ठीक बा, चला। ठीक बा? हाँ, ठीक हो, जा। जा। ये सरवा जवन रास्ता बाकी। ये सब्जी वाला, मस्त सब्जी, एकदम मस्त आया हो आइटम गाँव में। भैया भाभी आवत जाओ फटाफट। सब्जी हो भौजी कैसे बेचाई यही होलिया में भौजी। त छिनिया टेढ़ होइ जात हऊ तहूँ हो, अब सीधा होबू। होलिया में बड़ा मजा लागेला।